मार रे, मार, मार, मार। मार, मार, मार। मारो सारा बहिन के चोदो, महावीर बाबा, सारा मैया के चोदो। ये नहीं, ये बहुत मत। मारो सारा बहिन के चोदो, महावीर बाबा, सारा मैया के चोदो। ए बुआ। छोड़ा, चलो भागो। दादा। कहाँ इधर? सुन, पानी ले तो। लड़कन के यहाँ का आयन स्कूल के यहाँ? हाँ। और खेतवा गई रहा? हम ना गए ना खेतवा। बाप रे! का बताई, पानी लेके आओ, पी ली, हम जाई था खेते। और चलो खेते कहिया साथ में। गवा जोतावे, कौन पता मेढ़िया ना जोताई दे सोए। कितना टाइम लगाई देत हो? तो मैंने खंगारी उंगारी ना। चलो साथे खेते से लौट अइबे तो खाना पानी खाबे। यही से तुसे कहे ना कि स्कूल में लड़का लइके हम ना जाई करे। आवा है खेत भर देखो, मेढ़िया आधा जोताई दे। और सुबेरे कहन कि तुहिन चली जा खेते, कहे अब आयु ना खेते तक के। हम कामे में बाझी रहन, तब ना आई पाए। पूरा मेढ़िया हमार जो जोत डारिस। चली थे पर उनके मुँह में मूतित है। देखो कितना दबाई के हमरे में यहाँ छाँट लेहेस। तो तार पटीदार ना होए, पटीदार घर नहीं रहत है। तब यही तब कहना कि सुबह यहाँ चली जाओ खेतवा। तब कामे में नहीं बाझी रहे। कामे में बाझी रहे, कामे में। हाँ। ये तो कहन कि लड़का लेके चली जाओ स्कूल, कहला हम खेते जाई। बोल वहाँ नहीं कहे तो कहो कि जाओ लड़का कहीं के आओ। और सुबेरे नावा जोताई दी। जोताई दिन, जाओ लड़ाई करो, हम तो ना जाब कहूँ। अतना इनके हिम्मत होई गा है, हमार मेड़ छटाई चला आया है काट के। वाह झलरा दहिजरी पुताऊ। झलरा? मामे से। देखो, अतना गोहरा है, बोलत नाई है। गोहरा, गोहरा, अब माई इनका ससुरो बिया होई जाए। ए, कौन होई रे, गरियाए बहाई देथिस? कौन कौन है? मेहरारू आई मने गरियावे? मेढ़िया भर पूरा हमार काट बहाए आयो है। अरे बेईमानऊ चिल्हरऊ नहीं का, गारी सुनावे हमें मेहरारू से, बड़ा मर्द बना था। यार आओ। काहे? बता। अरे, अरे दादा, बड़ा ई मर्द है, बगदा, अरे दादा। अरे दादा। भाग, भाग, भाग। अरे, अरे, हमें मार, मार ना, ना अब्बा, हमरा फोन, अरे, फोन धनवा में, अरे दादा। भाग, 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 भाग। फिर जताई है। मार, अरे। मार, मार, मार। पकड़ के दबाई तो मर जाए। अरे, बहुत मर्द है। मामा, चट्टा बचा। मार, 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 मार। आ जाई ना, आ जाई ना। मार, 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 मार। मारो सारा बहिन के चोदो, महावीर बाबा, सारा मैया के चोदो। ये नहीं, ये बहुत मर्द बने। मारो सारा बहिन के चोदो, महावीर बाबा, सारा मैया के चोदो। ए, बुआ। छोड़ो, चलो भागो। दादा, अरे बाप, अरे का सार मारा और चिल्हरुआ मार डारी दे। ए वो जनता, चिल्हरुआ मार डारी से। अरे, ले भाग जाना तो भाग जा, ये बड़ा मर्द बना है। अरे, अरे, कुछ नहीं। अरे दादा, अरे चल प्रधान बन लगे तो। ते वो जड्डा, चलो प्रधान क्या? चल प्रधान बन लगे। तब रहा जाई। अरे रुक रे, रुक, उठी था। अरे हम आते यहाँ बहुत पिरात है। उठो। अरे हमें ना उठाओ रे, उठ ले भाई। चल उठ, चल, चल, चल। चल। मुँह मा मुताई के जाई। चिल्हरुआ के छोड़े नहीं है। ओकरे मुँह मा मुताई के खतरे मारी सी। अब जान लियो, चिल्हरुआ बक्सा ही नहीं है। हाँ। चाहे कोर्ट करे पड़े, चाहे मुकदमा करे के मारी नहीं, अब दूनो परनिया के जेल कराई दे खाए। बहुत मारी नहीं दादा। अरे दादा, चला ही नहीं यार। अरे दादा। अरे प्रधान जी। अरे दादा। बचाई लो, अरे बहुत बप्पा। मारी नहीं। चिल्हरुआ दूनो परनिया बहुत मारी। अरे दादा, अरे दादा, अरे का हो झलरे? अरे भैया, कहौ ना, खेत हमार रहा, तो गन्ना ना तुरा, ना जोताई दे, ना कहूँ मेढ़ियम लाग गवा है। चिल्हरुआ दूनो परनिया आए घरा, बहुत मारी नी, मार करिया वरिया तू डारी नी। ओ हो हो हो, ई तो बहुत गलत कीनी। अरे तू का भा? तू का दिया वहाँ बैठा था? हमहू बचावे गए ना कि पप्पा के मुझे मारत है, हमहू को गिराए बहुत मारी नी। ए प्रधान जी, अरे इतना मोल लाठी रहा, कसम से बहुत मारी नी भैया, कुछ यग्गा कत्ती करो। अरे तो कोई कमजोर हो बताओ। अरे अब का करी, जब निकले बचुआ के मार दी। हैं, हट्टा कट्टा दो दो जने तू लोग नहीं मार पाए रहा। अरे दादा। डंडा लेके आ रहे, हम लोग घरा मा से निकले तो एक लाख बरस है प्रधान जी। यह तो चूक हो जाता है। प्रधान जी, अरे हमार तुसे निवेदन है बाबू, हमार मदद करो ना, ऐसे चढ़ चढ़ हरदम मरिए दादा, तो तनिको मने गलती तो तू खुदे किया। अरे प्रधान जी, कवन गलती कई डारे है? अब मने ओके मेड़िया तू जोताए दियो। अरे तो हमार मेड़िया, ओके मेड़िया, हमार सता आधा मेड़िया हमार ना हुआ है, तो हम कवन गलती होई गवा? तो आधा तोहार है। तब का? तो आधा तोहार है, तब तू काहे परेशान हो भाई? अरे बाप, तो वही कत्ती मार मार के दहिया गाटर कई दिन बपुअन पुतवन के हमरे। तो का चलो प्रधान जी, नपाई मेड़ बनवाए दो, क्लियर कराई दो, नहीं तो ऐसे मार होई, अब की मौत होई जाए। नहीं, थाना पुलिस होई। चलो ठीक है, ओके निस्तारण करी थे हम तोहार, परेशान ना हो। तो का होई बताओ? तो जाओ रिपोर्ट कइ आओ और का? अरे कौने बल पर रिपोर्ट का आई प्रधान जी, हमरे तड़ी तामड़ी ना आई है, कहाँ अरे यार, जाई? जब हम बैठन तो तू काहे परेशान हो? तब ठीक है। जाओ, बाकी चल ले, वो जट्टा भैया, रुक जा, हम उठाई दे ना, उठ मिलत है। मार दी। अरे, अरे, देख ले। अरे, अच्छा तो टूटे रहा रे, आओ टूट जा तो भाई, चल, चल। तो प्रधान जी, देख लेबो पक्का है। अरे, तो जाओ, हम देख जाई थे, सब देख ले, तोरन भरोसा जाई थे, कुछ गलती होई ना। जाओ, जाओ, ना हमरे तली तामड़ी ना कोई छोड़वैया ना ठारी, तू जाओ, परेशान ना हो, जाओ। ठीक है, तू ही माई बाप हो। हाँ, जाओ, तू परेशान ना हो। भाई, चलो। सरऊ, अब तू वोट देहो हमें। पिछला प्रधानी में वोट तो नाहीं दिहो रहा। ए, रुक। का भा साहेब? क्या हुआ बे, काँप क्यों रहा है? कुछ नहीं, कुछ नहीं किहने साहेब। प्रदीप हमरे बहिनिया से लाइन मारत रहे, झापड़ मार देने, वह उतना गलती है साहेब। अरे यार, प्रदीप को हम नहीं जानते, उससे नहीं लेना देना मेरे को। तुम उसका चिल्हरुआ का घर बताओ किधर है? साहब, ऐसे चला जाओ, यहीं आगे मिल जाई। सबसे आगे ही है? हाँ, आगे घर है उन्हीं के, चिल्हरू के। अच्छा, ठीक है। साहब, जाई थे तो। जाओ। नाक में दम कर रखा है इन लोगों ने। हाँ चिल्हरू, अरे चिल्हरुआ, बाहर आ। किधर गया चिल्हरुआ? पता नहीं कहाँ गया। ढेर रंगदारी दिखाते हो तुम लोग, रंगबाज बनोगे, दूसरे का खेत जोत लोगे। उसको बुलाओ जल्दी से। साहेब नाई है, गए हैं रिश्तेदारी में ही। नौटंकी करते हो, रिश्तेदारी में गया है कि घर में जाके बैठा है? उसको बुला के लेके आओ। नाई है साहेब, झूठ नाई बोली थे। कौन सी रिश्तेदारी में गया, कब आएगा? संझा भरे में आई जाई साहेब। ठीक है, मैं जा रहा हूँ थाने पे, और जैसे ही वो आए तुरंत उसको भेजो थाने। रंगदारी करते हो गांव में, किसी का घर खेत जोत लोगे। झगड़ा लड़ाई ना करो। अरे देखा भाई, का उखाड़ लिया है। प्रधान हमरे ओर से हैं। थाने में आज। थाने का प्रधान लगे चलित है। चलो, खटत थाने पे हैं जेल। अबहीं उन्हीं कहाँ कूटे ना, बस तुहूँ कूटे लागब। चलो चुपचाप प्रधान के। प्रधान जी, जय राम। हाँ, जय राम, जय राम। कहाँ चिल्हरू? अरे, वो झलरा रिपोर्ट का आवा है, आए रहा पुलिस घरे। और अपने कहो रहा कि मार कोलाट दे, हम देख लेबे। तो देख लेबे ना हम। इन्हें हम रोकेन प्रधान ना कि इनका हाथ ना लगाए, निकले नहीं मारेंगे, उन्हें मार दी। अब घरे पुलिस आए। अरे तो प्रधान जी कहिन ना। अरे तो मार दिन तो का भा? कमर टोप हुए, कुछ ना कह पे, चाहे जहाँ तक दौड़े। उनके तू मार पेबे नहीं कियो, वो तब की आधा नाटक किया रहे। अब किस बोली है ना, तो हथवा गोड़ा कुल दोनों में तोड़ दियो। यस मारे हूँ, चाहे जहाँ तक दौड़े हम देख लेबे। ठीक है, बाकी हमरे जिम्मेदारी छोड़ दियो। ठीक है। जाओ, कूटिन दियो, छोड़ो ना। तो अब किन ना छोड़ब। हाँ, ठीक है। अब किस मिले तब बताई उनका, हम चलित है। देखियो, अब परे हमरे, अब ये लोग वोट न दे हैं, 17 मरतबा गर्ज हुई तो वोट नहीं दे, नहीं ऐसे बजाई मारता। हमार कुछ नहीं कह सकत हैं। रुका रहो, जेल कटबो, जेल खुंदबो। जेल कटबे? हाँ। जेल तो पीट ले, पीट ले। मामो से बहिन के चोदो, महावीर बाबा, तारा मैया के चोदो बाबा।